अरे दादा, भैया, हियाँ हम परदेस मा चार पैसा कमाए खरती चला आएन हा। अउ हमार सेठ जे हम्मे लइके आए है, ते हुआँ गाँव से हम्मे कहि के लइके आए कि चलो, तुहका हुआँ 350 रुपया रोज देबे, अउ हियाँ हम्मे 250 रुपया पकड़ावत है। अउ हमार मेहरारू हुआँ गाँव से नी रोजे रोज फोन करत है कि बाबू चला आओ, बाबू चला आओ। हमार मेहरारू कहत है कि तू तो हुआँ चार पैसा कमाए खरती परदेस मा चला गयो है, अउ हियाँ तोहार मक्खन मलाई कोई और खाए जात है। अरे दादा, अब हम का करी? अरे दादा, भैया, हमहू सोचेन हा कि एक दिन हमरो शादी होई, मेहरारू आई, लड़के होइहैं, मजा आई। अरे दादा, लेकिन यकीन मानो भैया कि जैसे हमार शादी भवा, ओकरे बाद में हम हियाँ परदेस चला आएन, अउ हमार मेहरारू गाँव में यहाँ हियाँ। अब वो हुआँ से नी फोन कइ के कहत हियाँ कि छोटकनू हो, चला आओ हियाँ, छोटकनू चला आओ। अब हम का करी भैया, तुहें बताइत है कि 1.5 साल होइ गवा हम्मे मेहरारू के मुँह नाई देख पाएन बाबू। के जानी बेचारी झुराए गए कि के जानी जस छोड़ के आएन हा वैसा ही है। रे दादा, अब हियाँ हमार कुल करिकान के है सेठवा, सेठवा हमार हिसाब दइ दियत, तब फाइनल कइ दियत तो हम घरे चला जाइत। अब चार पैसा कमाए खातिर आएन हियाँ परदेस मा, अब सेठ हिसाब नाई दियत हैं। जब हिसबवा ना देहें, तो अपने मेहररुआ खातिर जौन कुछ लइके जाए के है, अरे कुछ नाई तो बैग खरीदे के परी, खाए पिए वाला सामान उ करे के परी, और पहिरे ओढ़े वाला सामान लिए के परी, आए वैसे कहाँ चला जाए? अब का बताई, हमार मलकिन तो हुआँ करिकान करते हैं फोन कइ के, अब सेठ से नी हम आज जाए चाहे जौन होई। आवत है हमरे मलकिन एक फोन हुए। हेलो, हाँ डार्लिंग। अरे यार, का बताई, नाई दिहिन तब का करी, सेठ हिसबो नाई दियत हैं, तब कैसे आई? का कहत हो? हम रोजे तीसरे दिन गाड़ी बैठी थे घरे आवे खातिर। अरे तब का करी, अब बताओ कहाँ जाई, बाहर आए परी, बताओ कहाँ जाई, केके देवाल गिराई देई, आए? जब नाई दियत हैं पैसा तब जबरदस्ती लइ लेई। और तू तो कहती हो कि चला आओ, और जब जाई थे पैसा मांगे तब उ सेठवा जौन है बना घूमत है सेठ हमार पैसा मार मार, उ कहत है अपना तो गायब हो जाई और अपने मेहरारू का आगे कइ देई। तब उनके मेहरारू कहिहैं कि बाबू है नाई वही घरा, चला गया कहूँ बहिरे चला गया, काम करावे के बाजी रहत है और पैसा दे के बाजी सेठ वही घरे में बैठ जात हैं, दियत नाई है। का? हाँ, हम जानी थे बउरैया, 1.5 साल होइ गवा, तई नाई देखिस मुँह, लेकिन अब का बताई, हैं? अब वीडियो कॉल रोजे तो बतवाई थे मोबाइल अब तुहसे, हाँ? अच्छा तो ठीक है, कौनो बात नहीं, जौन कुल चुन्नुआ मुन्नुआ है नहीं, लड़के वाले, उनका सबका तू संभारे रहो, और सबसे ज्यादा तो तू अपने आप का संभारे रहो, एका जान लिहो, यार वह लबर झबर करे जायो ना। सुनी तो तुमका कि तू हुआँ गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपेड़वा, अम्बेडकर नगर, सिद्धार्थ नगर, बस्ती बढ़नी चल के वहीं बाजार में यहाँ टिकिया बसाता, गोलगप्पा खात हू रोजे। हमें नहीं पता चलते, 1.5 साल होइगा घरे ना आए तो। तू एका एक बात जान लियो, हाँ, हम आई, पक्का आई। हम अब की महीना के अंदर ही चला आइबे, बस यही महीना में हम आई जाबे। हाँ, तू फोन रखो और हम जाई थे अपने सेठ के लगे फोन लगावे और सेठ से कही थे या तो हिसाब दे दे, या तो जय होई, या तो विजय होई, या तो वही रहिहैं, या तो हम ही रहबे, का जान लिहो। और ना दिहिन सेठ हमार हिसाब, तब ओकर दूसर जुगाड़ करब। तू रखो, तू करेजा हमार परेशान ना हो, हाँ। मने कौनो शादी ब्याह भा है, मजाक भा है? आखिर यार हम कहि देने महीना में आई जाब तो आई जाब, परदेसवा से तोहरे लगा आई जाब, गउँवा पे आई जाब, घरा आई जाब, बस पक्का। तू रखो, हम सेठ के लगे फोन लगाई थे, हाँ। बड़का सेठ बना घूमत हैं। हाँ, रखो, हम यही लागे लगाई थे। हाँ, 4 महीना, 5 महीना होइ गए, ही सेठ बना घूमत हैं बड़का ऊ। हूँ जाई थे सेठ के लगे फोन लगाई बेही लागे और कहि देब, "सेठ हमार हिसाब दइ दियो, नाहीं तो ठीक ना होई।" हाँ, ये जौन बड़का सेठ बना घूमत है हमार पैसा मार मार के। हेलो सेठ, जय राम जी। ठीक तो नाई है हाल चाल। ई बताओ कि तुमका आज हम 15 दिन से कही थे सेठ कि हमार पैसा दे दो, हमार पैसा दे दो। हमार मेहरारू रोजे गाँव से नहीं हमें फोन करते हैं कि चला आओ, चला आओ, मुँह लाग है, और तू हियाँ बझाए बझाए राखे हो, आए, यह करती तू लइके आयो रहा हमें गउँवा से, हाँ? का कहत हो? काम नाई चलत है? अरे तोहार काम चले चाहे आग लागे जर जाए, सेठ तू कह के लइके आयो रहा 350 रुपया देबे, अब आज 250 रुपया तू पकड़ाओ तो हम का करिए? एक बात का जान लियो सेठ, अगर हमार पैसा देबो तब तो ठीक है, और नाई अगर तू हमार पैसा ना देबो तो हम घरे फोन कइके अपने बप्पा के बताए देबे का, जान लिहो। तो जान लिहो, गउँवा पर जौन सेठ तोहर घरा है ना, वो हमार बप्पा जाए के दिन दिहाड़ेन तोहर घरा लूट लेहैं का, तू समझ लिहो। का हुआ? जबान संभार के बात करी। सेठ, एका एक बात जान लियो कि हमार हिसाब तू दई दियो, दई दियो, बस अतने भलाई है। ना देबो? का अकड़ के ना लेबे, लेकिन हमार तू पैसवा देबो कि ना देबो? तू कहा तो 15 दिन कहो, 15 दिन मा दे देबे, तै के तुका 1.5 महीना होइगा, 15 दिन तोहार लौट के अइबे नाई कि नाई। अब हियाँ हम का करी? हमार मेहरारू फोन कइके बुलावत है, तब बताओ, आए? मने पैसवा कीमती है। अबे मान लियो हुआँ गउँवा पे हमार मेहरारू कहूँ ऊँच नीच कुछ कइ लिए, कहूँ चली जाए तो, हाँ? का हुए? ना देबो, ना देबो पैसा तू, तो सेठ का जान लियो, अगर तू हमार पैसा ना देबो, तो हम सुबेरे आइत है तोहरे कमरा पर आइब, और जब तक हमार पैसा दई ना देबो, हिसाब कई ना देबो फाइनल, जब तक हम गाँव ना जाए पाइब, तो वहीं तोहरे कमरे पर, तोहरेन घरे बैठब, और तोहरेन मेहरारू का, सेठाइन का घूर घूर के हम देखब का, जान लिहो, हाँ, जीवान करब हुए। का हुए, दिमाग हमार खराब है ऐसे, हाँ, बड़के वो बना घूमत हो, ना दिहो हिसाब तू। अब अपने बप्पा से नहीं बताइत है, हाँ, बड़का सेठ बना घूमत हो। जाइत हम अपने बप्पा के लगे फोन करित है, तब बताइत है, तू हुआँ सेठान हो, पैसा मार मार के दूसरे के, हाँ, कह के लेके आयो रहा तू गाँव घर के, हम कहना कि चला चली। हाँ, कौनो बात नहीं। का हुआ, कहा था, करे खो जौन कर लियो, उखाड़ सपार ली। अच्छा, तो ठीक है, तू देखियो का करब। हाँ, तू देखियो, देखियो का करब। बड़का ऊ बना घूमत है।